हाँ जीजी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। कैसे फोन किहेउ आज? अरे, भलेसर के बियाह पड़ा रहा ना। अच्छा। तो चले के बा। अब देखा, चले का है, चलबई करब, जाए के त पड़बई करे बियाहे में। त तोहार का तैयारी बाटे? मतलब का देबू? अबे बहिनी, अपने कपड़ा लत्ता के व्यवस्था पहिले करी, सोचत रहे कौन धोती पहिनी, कौन न पहिनी, कौन के देखे है, कौन नाय देखे है। अब इतनी महंग महंग धोती मिलत हिन, केतना खरीदब? बतिया तोहार ठीक बाटे, लेकिन ओनहु के जानब जरूरी बा ना। अच्छा, देनी पूछत हा, का देब? हाँ। एक त जौन जमाना ई लाग, पहिले मनई पूछते ना रहन कि के का दे, का न दे। पहिले मनई के रहन कि मनई आवे। अब मनई का आवे से पहिले मनई लइके का आवे, एकर पूछा है। अरे, दो तीन रिश्तेदार से डेराइ गया, हाँ, वो फोने नहीं करता, हाँ, कहा था फोन उठाउतो है ना, कहा था हमरे पास टाइम है ना। क्यों न करे? अगर यह हाल रहा न देखो, तो एक दिन केउ न्योते में न जाए। अरे, उनके लोग के फोन आए रहा, वो सब कहीं कि उनका फोन ना उठाओ, वो फोन कर तुरंत पूछे लगा कि का दे दिया। तो वो कहीं कि हम फोन ना उठाओ, जान ले कि हमका पता ही नहीं होता है। सही कहतिया, के उठावे फोन जब तो धोखे से उठा ली रही, हमका पहले हमका जैसे बता दे होती कि हमका पता होता, हम ना उठाई, हम वो बच जाई। अब हम तो फंस गए। अब फंस गया तो फंसी रहा, हमरे लगे फोन न करिए, हम जानत ही, न्योता तो देहेन महू का, न्योतवा देहेन ही। हाँ। तो कहेन जाने रहू। तहार बतिया भय बा कि नहीं भय बा? ना, हमार बतिया भय है। हाँ, हाँ। बतिया हमार भय, लेकिन बहिनी हमसे कुछ, हम तनी जल्दबाजी में रहे, जानती है, घर गृहस्थी, खेत बारी, हियाँ देखत यह साँड़े से वैसे परेशान ही, रात रात भर जाई खेत रखावे, हैं? सुना था, भले फिर वो फोन आए हमरे लगे, कहत हैं कि वो सब एक फोन नहीं उठावत हिया। तो हम कहे कि काहे नहीं उठावत हिया? हमसे पूछत हैं, कहा बात है? हम कहे, हम बताए देबे तो गलत होइ जाए, बताए ना है। अब कहत हैं कि हमारा फोन ना उठावत हिया, हम कहे, भाई, के जान ना लागत हो, कहे नहीं, घंटिया जात बाटे। देखत, सुना पहिले, तू सब अहा शहर शहरात में, ना? हाँ। तू सब शहर शहरात में अहा, तो तोहार से एक दिक्कत ना है बा। अब हमरे खेती बारी बा, हैं? चारों कइती से रुन्हाए, बन्हाए, छनाए कुल ही। तब वो साँड़ आए आए चल जात हाँ खेत, हैं? जे बहिन करत गाँव क व्यवस्था ना, ओका उहे जानत, तो ओका से का पक्की तैयार हमेशा ही मिलती है। त हम दिन भर तोहार फोन उठाओ, त हम गेहूं ओहू कैसे राखब? बात तो तहार सही है, लेकिन उनका ये लागत है कि लोग जो नाटे दे ले चक्कर में उनका फोन ना उठावत है। ठीक करता हा। यहाँ बिना जब तू फोन कई की कहबे, "तू का लबू, तू का लबू, तू का लबू?" तो के फोन उठाए था? हाँ, तो समझ गया ना कि दिल्ली में यही चक्कर में उनका क्यों फोन नहीं उठावत है। अच्छा, अभी एक बात यह होती है कि मान लिया खर्चा बर्चा कइके जाई, तो इससे अच्छा है कि उनका कैश भिजवाए दे। तो इहो कहा कहाँ से है जीजा कि अगर कैश भिजवाए देबू, तो उहे पहिले जमाना में जैसे मनई जूता चप्पल ना भिजवाए देत रहा न्योता में। इतना चप्पल उतरा है, तो ऐसे मनई फिर ऐसे उहो उतरवाई दे, तो ई तो गलत होइ जाए। अब हम समझ ना पाते, सोचत है कि बहुत खर्चा लागत है, तो कैसे भिजवाए दे फुर्सत, मत पैसे मांगत है, तो पैसा दे फुर्सत कर। अब बहिन, जवन तू सोचा न, हमरे इतना रुपये धरे यही, और हमका जौन देख होए, देबे हम, लेकिन हम का देबे, एके हम न खोलब, एके त हम बतौबे नहीं करब। हमका जौन देख होए, हम चुप्पे मारे, वैसे जानत हूँ, बिटिया के दान बतवई न चाही। हाँ, कहाँ से तो नाही हो, आजकल तो मनई जौने हाथे देते, वो हाथे उही मुँहे चिल्लाए चिल्लाए बतावत है, हम देही यही, हम देही यही, बल्कि जे कम देत है ना, उ ना बतौते, काहे से कि शरम लागत है ना, 100 रुपये, 50 रुपये मान ले, लिफाफा में डाल के दे दी, ओका के देखत है, आ लिखा दी कि हम लिफाफा दी नहीं, तो वो कहिए हम न बताउबे, दान न बतावे चाही। और जे जादवा दे, हाँ। भाई अपन चिल्ला चिल्ला बताए, ना पता चला अंदर अंदर के लिफाफा से निकाल ना, ई बात तू सही कहा था, उनकर नाम होत है, हे फलनऊ 11,000 देहन, तो ऊपरी लिस्ट में जाए ओकर नाम, ओका 15 जने से बताई जाए। ई बात तो तू सही कहत ही अपनी जगह, लेकिन अब ई आटे कि अब तोरे हिसाब से भैया काम केउ ना कइ पाए कि सब आपन आपन पत्ता खोलें कि के का दे, का के न दे। एस होए त डर के मारा केउ बहिनी बियाह में जाबे नहीं करे, 10 रंग का बात बताए आपन आपन। नहीं तो बतिया ई है भाई, कहन कि लेनी देनी चक्कर में बहुत लोग जो है आ ही नहीं रहे। अरे हम क्या सबसे मांग रहे हैं? उनका यह कहना रहा कि हम केहू से कुछ नहीं मांगत है। हम ई कहा भाई, हम बस मतलब अंदर अंदर जाने चाहत है, बाकी मैं कोनो भी हम कहत ही कि तू अगर कुछ मंगतौ ना आया, तो तू चुम्मारे सिर्फ नेवता द्या, ना? हाँ, तू सिर्फ तो वही चाहत है कि मतलब भाई जैसे मान ले सब देत होए, तो दुई समान ना हो जाए एक साथ, तो बदल बदल के दे दे, बस यही है। एक त ई आजकल का नौटंकी बहुत खराब होगी। पहिले मनई जात रहन, चुम्मार के जोन आपन नेवता देत रहन। हाँ। अरे वो मांगत ना है, वो मांगत ना है। आशीर्वाद का, आशीर्वाद मुड़े हाथ धइ के दे, फूल छिड़के। हम कहत ही, चला, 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 वो मांगत ना है ना, वो कहत हम मांगत ना ही, त हमहू कहत ही तू ना मांगत है। अब तोरे दुई होई जाए तो तू केहू और के दान दे दिया भाई। जब तू मांगता ही ना है, तब के बात करता ही। उनको ही कहना है कि देखा, रखे रखे चीज हो जात पुरान। अच्छा, ओकर घरे में रह के अगर मान ला बढ़िया सब कहिए कि ले, ए पाए, अरे, तो अबे तो बड़े लागे ना, उनका शर्मो तो है ना, उनकर इज्जतिया बड़ी बाटे, नकिया बड़ी बा। नकिया बड़ी बा, तो अपने रिश्तेदारी में अबे दौलतियो खियत बियाह बा, तो ऊही दे देइहैं। जौन ज्यादा होए सबके कह दी, "फलानवा के सामान तू ले ला, दे दे", उहू खिए, दौलतिया खिए। अब हम देखा, अब हम एक बार फोन उठा के फंस गए यही। अब हमका तो बार बार हर दाँव लगावे के पड़े, हर दाँव बोलावे के पड़े। अब हमार तो बड़ा चक्कर हो गया बा। अब देखा, सोचित है, उनकी बात करित है कि भैया ज्यादा तो कुछ कहा जिन, नहीं तो ना आए, हो जाए परेशानी, जाने? ना तो उनके तू समझाए दे, तोहार हुआ तू उनके बड़ बड़वा रहू, तू बुजुर्ग यहाँ सबसे वहाँ घरे के, जानो। तू सुना पहले हमार बतिया सुना, तू वहाँ घरे कहू बड़ बुजुर्ग जोन बा रिश्तेदारिन में, तो तू बड़ बड़वारी है, तू उनके समझाए दे, भैया हो, फोन कइ के पूछा जिन, जेके जोन देख होए, उ लाए के दे। अब अगर जब निगाह तोहार वहीं पर रखी बा, तो ऐसा न होए कि तोरे दुआरे झकबई न करे, आ तोरे दुआरे खोई जाए शोभा गड़बड़। अब उनका तीनों जनी हम का कही, जौन फोन नहीं उठावत यहाँ, डर के मारा कहा दिया, फोन उठा ले तो मनिए बड़ा, काहे से हम सब यही शहर में। अच्छा। वो डरात यहाँ तीनों जनी। सब तोहरे ऐसे बहिनी हइये यहाँ जे यहाँ, हम इहे कहब अभी या कि चला, अब तू बताए दे यहाँ, त हमहू अपने व्यवस्था से रहब, देबे हम, ओमे कौनो कमी हम ना करब, लेकिन हम बताए ना पाउब। अगर तोहरे लगे फोन करिए, तूहू बताए दू कि जोगी मोदी के राज में वो भया बहुत परेशान, उनके मतलब खेती बाड़ी जनती नहीं यहाँ सब हाल। कि हाँ, कि साँड़े के वजह से वो अब फोन ना उठौतीन, जान ला के। काहे मटरिया 1 रुपया किलो ना बिचाए, सब बेकार तो होई गए। हियाँ मटर देखाऊ न मिली, आँखी में रगड़ाऊ तो का मटर मिलतिया है। अरे, ये 1 रुपया किलो मटर बिचान है। जो पूछत ना रहा, का सूंघत ना रहा, सर ये। हियाँ साँड़े के मारा कुछ बचाई ना पावत है। चल, हम बलेसर से कह देबे कि अब तू हाँ, बलेसर के समझाए दू ना, कह दू, "भैया, बहुत गड़बड़ हो जाए, तोरे बियाह में केहू आए होए ना, इहे मंग।" देखा, अब वही पैसे के मान लो, लड़किया वाले आई हैं, देखिए, चार मने दुआरे स्वागत ना करता, हाँ। हाँ। तो पैसे सब भेज दई है, तो फिर लेकिन इहो जानती है, आपके समय में मनई ऐसे नहीं परेशान बा, चाहे जहाँ रिश्तेदारी में शादी पड़ती है, अब सब फोन कइ पूछ ली, "तू फ्रिज देती है, तू टीवी देती है, कि तू अलमारी देती है?" अब हमार तो देख मन कहा चाहे सुई। डर के मारे मनई कहत है कि लइका मंदिर में घंटा बजाए के अपन घुमाए टहराए दो। ना, ना बहन, जमाना के बरियारी, हमरो सबको जमाना रहन, हम सब लड़कियन के बियाह गवन की नहीं, हम सब ना मांगे केहू से, और ना हम सब पूछे केहू से, न्योता दीन, चमार के आयन, मनई गा, जेका जौन देखो देबई करे। और ई बतिया कहा था कि फोनवा ना उठावता, हम जानते हैं, उनका लागत है कतौ हम कुछ मांग न लेब, लेकिन हम कुछ ना मांगत है। ना मांगत है, तो हमने कहा था कि जौन बाटे के का दे, के का न दे। इहे कहा था कि अच्छा, मनई आवे, हमरे दरवाजे शोभा बढ़ावे, जौन हमरे दुई रंगी तोहार।